का हो? उचारत उचारत हम हियाँ तक चलिए, तू अबे पीछे ना एक पा हटा हमसे। हमसे उचरावे ना करते, पता नहीं काहे। तो का उचरबा ना, तोसे हियाँ उचारा जात है ना हुआँ उचारा जात है। का उचरबा तू जिंदगी में अपन? सही बताई, आज तलक हम इतना उचारे ना, लेकिन कुछ ना उचार पाए। उचारे तो बहुत कुछ, लेकिन गिनती में कुछ ना उचार पाए। पगलन ठा हा। काहे? दिमाग ना खराब करा, हम उचारत ही, जा तो कुछ खाए भी ना लई आवा। अबहिने तोहरे भूख लग गा? काहे ना लागी बताओ, मतलब धूप के मारे कुम्हिलान चली जाते। तू हमरे सिवा केहू ओनो के चाहत है का? तोहरे सिवा हम केका चाहब पगली? तबे तो हियाँ हमार ना उचार पावत है, दूसरे की उचारता है। इतना अच्छा देख तोर गाल है, देख। हमका मेलहावा जिन। मेलहावत ना, अच्छा देख, तो जवन लिपस्टिक लगा ना, बड़ी चटक लागत है पागल। हाँ, ये मिला मिला अपन पूरा खेती बाड़ी करवा लेता है। मिला मिला खेती बाड़ी करावत हमका है। चाट, चाउमीन, हर चीज लाई के आवत दा, हम उचार दही जब तक। मतलब कौनो तोसे तो कुछ उचारे ना उचारी। मतलब कौनो एहसान कर देता, हमार खेती बाड़ी करता, तोहार ना अटई। काहे का हमारा है? मतलब हमार लड़किया गदेला होई, तू मर जाबा, कौने दिन मरबा, तो हमार लड़किया बारी हो जाई। मर जा तो राँड़ हो जाबू। राँड़ हो जा, भले दूसर पटाऊ और का। दूसर पटाई और नहीं तो का। जा कुछ खा भी ना लेके आओ, बात बहुत देख भाई, हमको ना लिया पाउब, जानत ही ना। तो मर्जी हो जा, लेते आओ। हमका पागल समझ रखे है, जब मरे तो भेज देबे, जब मरे तो हुआँ भेज देबे। पूरा पथुई तो पड़ा कुछ उखाड़े उखाड़े ना, मतलब कुछ ना लिया हुआ तू। का लिया रे? भूख लगा है हमरे। भूख लगा था। पहले जब तक ना उचारा जाए, तब तो हम अपने तो 1 घंटा भर पेले रहा बाहर दिन भर। ई बतावा पहिले। का बतावे पहिले? दिमाग तो तू भरे हमारे ऊपर से नीचे भर ना चढ़ावा। काहे? 4 साल शादी होइ गवा। अच्छा। तो लागत हमका तू कोनो और पटाया, एनर्जी अपन सारा खत्म और का करत है। अच्छा। और खत्म करत है ना? हम कहाँ खत्म करती, पागल है का तई? तोका ना अच्छा लागत, मतलब? सारा एनर्जी खेत में खत्म करत है, हियाँ देखत है घाम में, और कहाँ खत्म करब? अरे बाप रे, बहुत उचारत है कि तू ना चाहता कि हमार मतलब कोख भराए, हम लड़किया खेलाई अपने गोदी में। काहे मारत तहा हमका तई कह के तू भके तू मर जाबे, तू मर जाबे? जब रोज तो भके हमका मतलब मनौते रहबे, तू मर जा, मर जा। नाहीं जनता, मरे जेका कहथिन, ओकर ना उमर लंबी होत। उमर लंबी। जल्दी से कुछ खियावा। अरे मोरे राजा, तू जानता, हंसा जिन, देखा, हंसा तो हमार जियरवा काट चल ठीक है, फिर सुन। हाँ। पूरा इतना, हम इतना काम जब तक ना करबू, तब तक ना जाब हम। तू जा, देखा, हमका कुछ खाए भी ना लियावा, इतना का उतना उचार देबे, बात का करता? उहो? पक्की बात ना? चल फिर उचार, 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 हम जात ही। नहीं, तू जिन उचारा। देखा, तू काम करत, हमका बहुत गुस्सा लागत है। तोका काम करत ना देखी, देखा, तोका चुम्मा बस देई थी ना जान। हाँ, ये बात सही कहा था, तो चुम्मा उम्मा दे टाइम से, लेकिन अरे रे, तो जल्दी से हमारा मतलब लड़कवा हो आए दे, जान था हमका अच्छा। बहुत खिलावे की मन करा था। चल ठीक है, लड़के होवाई देब, का खाई पगली? जौन तू खियाओ, सब खावे। जान ले यार, तू बहुत प्यार से कहा, तो हम चुम्मा दे ना, हमार दिल यहाँ पिघल गया यार, हमार तो दिल दे। अरे रे पागल यार, ऐसे जा, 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 खुले समारे चुम्मा दे, पागल के देख जाए तो का कहे? अरे हम अपने भतारे के देता ही, कौनो और के देता ही क्या? कौनो है इतना सारे? देखबे करी तो का करी, हम अपने भतारे के चुम्मा देता ही। हाँ, हाँ, जाई। हाँ, जा जल्दी लेके आवा, हम उचारत ही, जा जल्दी। ठीक, ठीक, ठीक। जल्दी आया, ठीक? ठीक बा। अरे बाप रे, जल्दी से हमार भतार लेके आए, हम खाई। कसम से बहुत मन ललचियन लागत है, ये हमार कोख भर जाई। राम राम जपना पराया माल अपना, राम राम जपना पराया माल अपना। कसम भगवान की, जितना खेती नाहीं करे, उतना तो बथुई जाम जाए है छिनारी के। उबारत उबारत हमार जिंदगी गुजर जाई, तबो न उतरी। इतना बथुई आई है। और भौजी, का उचारत ही हो? का रे, माटी दिया ना? का गरियावत ही? ई बताव, खेते में जौन उचारा जात है, उहे उचारब कि और कुछ उचारब? घाम बहुत तेज लागत है ना। तोरे ढेर जामी है क्या? का हमरे जामी बा? उहे उचार देई हम। का रे भौजी, ई का, अच्छा खेतवा में घसवा उचारत गयो तो हम पूछे का उचारत यहू? एकदम लड़के लगी यहू, का चिलगम गिरावत यहू मुँहे से, हाँ? अब गिर गया तो का करी, देखत हा कैसे फूला बा। अगर तोहरे चिपका देब ना, ऐसे गुब्बारा साथ होई जाबा। भैया, बड़का वाला चिलगमवा ना खियौतन का तोका? नहीं। नहीं खियौतन? तू ही खियौबा का? लेकिन भैया हमरे तोका बहुत जान ला मारत हन, सही बतावत है। देखत यो तोका खेते में ऐसे देख कर आके मार डालत है तोका, इतना तेज घामो लागत। ई बतावा, चाहे मारे चाहे दुलारे, तोहार का कल्लाता है? हमार कुछ ना, हमार लागत है एकदम लौड़ियात है, लागत है लगाई के आई। भौजी, खुदे तू लौंडियापन देखावत यहू, बतावत यहू, हमका लौंडियात तू का करे हमरे खेतवा में आया है? ई खेतवा तोहरे ही है ना? आउ नहीं तो। उहे हम समझे भौजी मेरे काहे नहीं। हमारा, हमरे भतारे का, हमार ससुर सास सबके है। तोहार का कल्ला त ई बताए, चैन खुला रख के आया। का बताई, अब जब तोका देखी ना तो छिनारी चैनियो खुल जात हमार। अब बोल जिन भौजी। देख, देख। तोहार चैनिया खुला देख के, जान जा, हम ना बोलब। भैया ना देखाते कहूँ गहाँ का? भैया तोरे गहन हमरे खातिर चाट लिया भाई। चाट लिया भाई? हाँ। तो ये खेतवा में चाटे के रहा का तोका? तब कहाँ चाटब? हियाँ दरे जानता सरसों जामा, हियाँ चाटब तो केहू जानी ना। तब भैया के तबे टाइम हम लागे ना। तहीं चटउआ का? नहीं भौजी, तनिक बैठ बातचीत होइ जाए, तनिक। अरे गाँव के भौजी हो के तोसी ने बतलाव तो और किस तोसी बड़ा छिनरा केहू मिली ना ही अंदर, जाना। अब देखा हमका छिनरा बनावत के हो तू। कलूटा, सत्तावक पेंदी है, सत्तार मुँह आज बड़की बतावत है हमका तू छिनरा उनरा। हम छिनरा ही? और नहीं तो का? छिनरा ना, लौंडा ही तोका बतावत ही, बैठा और कहा? जा हमारे खेत से, भाग हियाँ से। हाँ? देखाए जिन आज के बाद, नहीं तो अब अपने सास ससुर से कह देब, तोका खुदई पेली ही। काहे भगावत ही हो? काहे तू लेबे हा का? नहीं, हाल चाल पूछ हमार हाथ ही आज खूब खजुआत है। और सब ठीक बा ना? भाग हियाँ से। भैया ही बताए दू हाल चाल। कलूटा नहीं तो बड़ा चाट ला भौजी, बड़ा भौजी भौजी के चटावे बरे लगा। बहुत खतरनाक बा, पता ना कैसे बोली बोलत ही। आए नहीं बड़की, हमरे भतारे से केहू नीक हइये नहीं है, इतना सुंदर हमार भतार है। ऐसे खेतवरिया के सीधा मेड़वा पकड़ी निकल जाई। अब एके उतना देर से घूमे। मैं बाल ब्रह्मचारी, जहाँ देखी नारी, उहाँ आँख मारी। पटी तो पटी, नहीं तो फिर से बाल ब्रह्मचारी। ए बाबा। अरे। हियाँ आवा तनी। केउ बोलाएस का? अरे हम बोलावत है, हियाँ आवा। अरे, ई तो बहुत कौनो मेहरारू बोलावत है। मेहरारू नहीं, माल ही माल। हम आई चली आवत। हाँ, दुलहिन बतावा। ई बतावा, तू बाबा है ना? तू मंगबई खाब करत है कि और कुछ करत है? और का करित, बहुत कुछ करित है। मतलब देखा, हम ई चाही थी, जैसे ही सरसैया के फुलवा फुलाना है, वैसे हमहू फुलाए चाही थी। अरे, यहाँ तरीका के, हाँ, तो काहे ना फुलाए, बिल्कुल फुलाए चाहे। सच्ची में? सच्ची में। तो फिर कुछ बतावा ना राय। देखा, बगैर फूल के फल नाहीं लागत। हियाँ घाम बहुत लागत है, चला छाए का तो बतावा हम। हाँ, अब उहे देखा, पेड़ रूख आवा, चली देखी, तो उहे छाए बैठा, तो विधिवत तोहार हाथ देखी, तो बताई देई तोहार समस्या का बा। हमरे लड़िका नाहीं होत बा। लड़िका नाहीं होत बा? हाँ। चला देखी तो का ग्रह दशा बा, तो बताई। बैठा। आवा, इहे आवा। ई हमरे बगीचा, केहू डेरा जिन। अरे हम काहे के डेराई? यहीं बैठा, आ यहीं बतावा हमका, बैठा। बतावा, हमरे लड़िका काहे नाहीं होता? बहुत साल से तरसत ही हम। हाँ। तनी हमार हथवा देखा। अब बिल्कुल देखब, सब कुछ देखब, हथवा ही ना यार, तोहार सब कुछ देखब। तनी एस हुआ, हमरे ओरी तनी मुँह करा। ला देखा। हाँ, तोहार हाथ ना, सब कुछ देखब हम। देख ले। हाँ। अरे। पछवा देखा बगा। नाही, ऐसे करता नहीं कि आपन उ खोला। का? आपन उ खोला तो देखी। का खोली? अरे तो गोड़वा हे, आज करा तब देखाई तोका हम। यार करा। ए, आपन एका खोला तनी। काय खोली? अरे तो यही में तो आए, तोहार लड़कवा यही में तो होए। बड़ा छिनरा है हम तू। छिनरा नाही ना, अगर देखावत हो, देखी नाही तो जाई फिर। हाँ, ठीक, ठीक, देखावत है, हमरे लड़किया चाहिए हमको। हाँ, तो लड़किया चाहे तो जौन कही ला ओका देखाई दे। हाँ, तो देखावा तो बताई। ला। तो बड़ा चिक्कन बे यार। अरे, हमरे को तो नहीं छूटता। ई कौन मंत्र पढ़त हा हो? अपने मंत्र से देखत ही कि का बा, एहमा कुछ होए कि ना होए। अच्छा, हमरे लड़कियो होई? हाँ, हाँ, लड़के बरे देखत ही। देखा, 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 देखा। ऐसे हमका छुआ जिन, हमरे भतारा छुअत हमका ऐसे। हमरे गुदगुदी होता है। कुछ जनात बा। आ होई? हाँ, बिल्कुल होई। एक काम करा, एक तनी बाहर करा पैर। देखा, हम बताई। आवा यहाँ, यहाँ आवा त बताई। हाँ, तनी अउर पैरवा फैलाइ ले। हाँ, अब तोहार पोजीशन बढ़िया बा। अच्छा, एक बात बतावा। हैं? तोहार आदमी तोहसे प्यार करत है? करत है? हैं? बहुत। लेकिन तोहरे आदमी के अंदर कमी है। का? तू काहे गलवा नोचता है? गलवा नाहीं नोचत ही, देखत ही, आपको बतावत ही तोहका, तोहका लड़िका चाहे न? हाँ। आ चाहे तो 9 महीना में, आज के नौवें महीना बाद तोहरे लड़िका होए। सही में? सही में, जैसे जैसे हम कही वैसे करे तू जा। बड़री देख के मतलब बताइ देत है कि लड़िका होए कि नहीं? हम तोहार पूरा शरीर देख के, तोहार चेहरा देख के, तोहार ये सब देख के, तब समझ ले कि हम ऐसे सोहरावत का, तू तो हमका छिनरा जनाता है। अरे जोगी, हमका बाबा का तू छिनरा बतावत यहाँ? तब का सोहरावत है? हम केतना औरतन का उद्धार कइ देहे, हमार गुण गावत ही, हमार गोड़ धोइ के माथे चढ़ावत ही। सही में? हाँ। तो हमरे को लड़का द जानी। बिल्कुल, लड़का एक ही चाहे कि दुइ ठी चाहे, जइ ठी चाहे तो ओका मिल जाए। एक दर्जन। हाँ, तो धीरे धीरे होए, अबहीं तो नहीं, धीरे धीरे नहीं, एक दर्जन एक्कई बार में। चला, जैसे कहा तोहार इच्छा होए वैसे होए। ई बतावा, तोहका लड़िका चाहे ना? हाँ। एक ही चाहे, चार ठी चाहे, दुइ ठी चाहे? हमका चार ठी नहीं चाहिए, हमका एक ठी मिल जाए, बहुत खुशी है। हाँ, तो एक ही आज के दिन देख लिहू, तारीख नोट कइ लिहू, आज के 9 महीना 9 दिन पे तोहरे आज 97 तारीख है। जइ भी तारीख होए, आप नोट कइ लिहू, लिख के धइ दिहू, आज के 9 महीना 9 दिन में तोहरे एकदम होनहार बेटवा पैदा होए, लेकिन जैसे हम कही वैसे तोहका करे के पड़े। का करी? जवन कहब ओका करे जा। ई हमार दावा है कि तोहरे लड़िका होए, तोहरे बेटवा होए। अगर तोहका बेटवा चाहे के बा, लड़िका चाहे के बा, तो बतावा, तब हाथ लगाई है, तब आगे काम शुरू करी। चाही, लगावा। शुरू करी। शुरू करा। हाँ, तो फिर देखा, जिन बोलू, जिन हल्ला मारू, जवन तोहका अगर समझ में आए, थोड़ बहुत बोल दिहू, ठीक है? तोहका अगर एहसास होए तब, ठीक? तोहार बाली पहिरे है ना? हाँ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। ई बतावा, तू हियाँ मन लड़िका हुआ है कि हमरे सनम वनम कर? तो जब तक ई प्यार न करब, तब तक लड़िका कैसे होई? तब प्यार त हमार भतरा करत है। तो तोरे भतरा के अंदर कमी बा। का? उ लड़िका नाहीं होवाइ सकत। काहे? तोहरे भतरा का टावर कम पकड़त ह, ओकर नेटवर्किंग खराब बा। तबई जल्दी हट जात हिन, का हो? बस, तोका तो महसूस होत होए ना। नाई, हमार भतार हमसे बहुत प्यार करत। प्यार करे से पेट ना भरे, लड़िका ना होए। त तू लड़िका होवाइ दा। हाँ, तो जे कहत यहाँ तो होवाउब, तो लेकिन जैसे कही वैसे करा तब ना। का करी? का करी, अब बतावत ही ना। ऐसे ओलरी रहा चुप्पई बस। महलों की रानी दुख से बेगानी लग जाए ना। अरे, मोर मेहररुआ कहाँ चली गई यार? लागत है छाँय चली गई का? सफेदवा में गई होए लागत, देख लेई। ए दुलहिन, अब मंतर शुरू करे चलत ही, तू चुपचाप ऐसे आपन लेटी रहू, ठीक है? ठीक। हाँ, एमा डिस्टर्ब जिन करू, जवन करी हमका करे दिहू, ठीक? अब मंतर पढ़े चलत ही। ओम तड़ाड़ाड़ाम ढम। आँखी बंद कइले। हाँ, कइले, आँखी बंद कइले, एकदम चुपचाप देखत रहा। कुछ गलत ना करा, बंद कइले तही। जवन करे के बा, लड़िका चाही ना? हाँ। ओम तड़ाड़ाड़ाड़ा धम। ओम तड़ाड़ाड़ाड़ा धम। ओम तड़ाड़ाड़ाड़ा धम। ये यार, का पता यार, गजब के बा यार। गजब के बा यार, गजब के बा। उठ, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ, उठ, उठ। के रे? के आई? के बे तई? के? हम बाबा। कौन बाबा? बाबा। कौन बाबा? केस बाबा? बाबा, मांगे खाए वाला बाबा। मांगे खाए वाला बाबा, खड़ी हो। खड़ी हो। का करत रहे तोर साथे? जंतर मंतर देइत है। तै का करत रहे साथे? जंतर मंतर? जंतर मंतर केथा जंतर? अरे के परेशान रहे, कोनो समस्या अरे हमरे लड़का नहीं होत रहा, न हुई बरे। अरे तो मतलब हम मर गए रहे का रे? हाँ? तो हाँ, नेटवर्क पकड़त नहीं और बाबा जी कहन कि तुरंते ही लड़का हो जात है। बाबा जी कहन सारे, बाबा जी, हाँ? ए, नहीं कहे। हाँ? बाबा जी करे, पकड़, अरे सारे के। करे, एक बात बताओ ना, पागल हो गई है का रे ताई? हमका काहे मारा था? वो नहीं तो कहे नहीं कि तुरंते ही लड़का हो जाता। हमरे हियन दरे चुम्मा लेत रहे। कहाँ हियाँ? हाँ। अरे ये सरवा हमारी इज्जत लगत है, ऐसा खराब कर दे, करके देखे सुनाए। अरे हे, न पगलई है का तई? मतलब अगर हमसे ना हो पावत रहा, हमार नेटवर्क खराब रहा, तो मतलब तई ऐसे बाबू बसारे बुला लेबे? पागल ही है का? सुन। हमका लड़का चाहिए। लड़का चाहे? पागल हो गइल? जब भगवान देही तबई मिले, ठीक है? ना तो हमरे तोहरे कुछ करे होए हवाए ना। उ सारे ओनहन सन बाबा मतलब भरोसा ना करा कर। समझ में आए? अच्छा ठीक बा, आज बाद गलती ना करब। हाँ। हमार चटवा कहाँ बाटे? और भैया रे माफी मांग, जैसे करे हैं। सॉरी। और भैया माफ कर देना। जब तक भगवान नहीं चाहता तब तक कुछ नहीं होता। देखो भाई बहन सब लोग दोस्त, हाँ। मेरे मतलब यूट्यूब सब्सक्राइबर सब लोग से ये कहना है का कहना कि ये वीडियो आप लोग के लिए था, क्योंकि ये जो बाबा वाबा होते हैं ना, सब लोग झोल मतलब नाटक करते हैं, ऐसा कुछ नहीं होता। भगवान की मर्जी होती है तभी आप लोग को खुशी मिलेगा, तभी आप लोग को दुख होता, क्योंकि दोनों ही मर्जी भगवान की होती, चाहे वो सुख दे चाहे खुशी दे, वो मर्जी भगवान की होती है। तो प्लीज अगर अच्छा लगे वीडियो तो सब्सक्राइब और कमेंट शेयर जरूर। All guys. चला फिर पागल, ऐसे डल्लू साग ले ले, चला। हमका गोदी में उठाइए। नहीं, चल ऐसे।